पता नहीं कहाँ बा। अइसन के पानी पगलाइल। इतना देर होइ गया, अबे आए नाय। तनी फोन लगाई। अच्छा, फोन आइ गया, फोन आइ गया। अरे हमार रानी, अच्छा, नहीं क्या है? कहाँ बाटू, जल्दी आवा। हेलो, कहाँ बाटू? लखत है, कब्बे से देखात है। अच्छा, वही झलकुटिया के लगा, तलबो के लगा। ठीक है, ठीक है, वहीं बैठी रहा, हम तुरंत आवत है। साइकिल खड़ी के तुरंत आवत है, ठीक है। हाँ, हाँ, बस, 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 ये हम दौड़ते आवत है। और का हाल बा? ठीक है। और तोहरे उनके फोन उन आइ रहा है? उनके नाम जिला नाम के पति है, काम के नाय, काम के तू हमार पति। अरे हमार रानी, तब तो मजा आएगी। हे, अच्छा, अच्छा, आओ चली थे, वहीं साइकिल के लगे बतलावा जाए, हियाँ घाम, ठीक है? चलो। आओ चली जाए। देखा, हम बिना तोहरे बिना जी ना पाओ, जानता हूँ। और बाटो भले? देखा, हम भेज दे तोहरे घर मिले जावा रहे, लेकिन आए ना आए ने। एक बार कौनो बहाना हमका अपने घर बुलाओ तू ना, अरे तोहरा घर दुआर देख ले। अच्छा, ये बता, तोहरे आदमी कब आई ही सहारवा से? आई है 2-3 दिन में। हाँ, वह पति तोहरा जो रोड़ा बनता है। कुछ ना भैया, ये कैसे आए? हमका भूख लगा, खाना दे दो। चला। ये क्या है? रिश्तेदार हैं। चलो। चलो। ले, बा हमका तोहका खिलवाइन के, बाकी कौनो काम के बाटू ना, होना वहीं से खड़ी ही माता से आई। बड़ी दिक्कत ये है। देखा, ये तो खिया पिया दे। ना? ओकर बाद फिर घूमता है जब तोरी होल, ठीक है? तो खुले आम टहरत बा। एकर त कौनो डराई लिहाज ना आई बाटे। बतावा ला, गाँव समाज कौनो मतलब ही ना आई बे। अब पता ना के कल ये टहरत भतार गाड़ी। मन से दे हुआ बेचारा शहर में जवन है पैसा में, पैसा में पेल के बहाई देत बा। इनका पता ना केथा कमी बे, जवन प्रेमी के संग टहरत है। एका हम डेली देखी। हमका लागत पट्टी के संतोष मिस्त्री हुआ है क्या? इनका हम बताई थी। ये हुआ गैरेज करत है ना। क्या खेलिया? हमन खाना दा, भूख लागल। रुका, हम है ना, पैसे देते हैं, चला जाए, कुछ खाए पी लेंगे, है ना? हाँ ला, जा दुकान चला जा, खाए पी, चल। इतना, इतना, इतना तू रख ले, ठीक है? ना ले। देखा, हम तो कहत कि जौन तोहरे पति जो है, कैसे उनका कांटा दूर करा, समझा तो नहीं? ये कई दिन चोरे चोरे छुप मिल जाए। अगर उनका कैसे जुगाड़ कर दे तो कौनो ना, तो झंझट खत्म हो जाए, तब हम तो प्रेम से रहते हैं। तब हमका तो कौनो दिक्कत नहीं रही है। नहीं, हर समय वही, उन्हें डर लग रहा था। डराव राजी न, अबे ना आई है, का कहतन साल ओल के बादे आई है, और नूपुर जातन तब सही रहते। अरे हमार रानी, कौन दिन बहुत ऐसे हो जाते, झंझट खत्म हो जाते, समझे रहो? अच्छा, अच्छा, हम चली फिर। चला। देखे। नमस्ते भाभी। नमस्ते। नमस्ते भाई साहब। नमस्कार। हमका लागत आप कब तक हम शायद देखे का? जैसे पट्टी संतोष मिस्त्री का आए हैं का? शायद इतने हम घर है, गाड़ी में का? नहीं, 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 हम नहीं, हमार घर दूसरी जगह है, देवसरा हमार घर। अच्छा, अच्छा। जो भाभी, मतलब, कौनो काम से आई हैं का? हाँ, वो कुछ बिगड़ गया पंखा ना, वही बनवे आए। अच्छा, तो रोज रोज? तोहसे का मतलब है? रोजे रोज मशीन ये खराब रहता है। तू क्या होता बोले वाला? तो के बोला से दुआर कुकुर इसमें लग दौड़ा हुआ है। जब भाग हमरे दुआर से। जौन है तब कहा तही की। जात ही हमका का है, अब ये गाँव के रहे, फिकर रहा, हम कहे, "भैया गए ना, बतावा शहर।" अब यहाँ अनजान आदमी थोड़ा दिक्कत बढ़ जाए ना, ये बात है। जाते हैं, पता है। हाँ, जा जल्दी, मेरे दुआर से आया, जी तो के बोला तो का जोर ठीक, ठीक, चला। जाते हैं। नमस्कार एक से भैया। एक भगवती गाड़ू, अरे, आ जाइए। ई लौंडो कहाँ, कहाँ से हाथ में ताक झाँक लगाए रहा, तब याद रहे, रास्तों में लखत रहा है, अब है कि यूं चला लखे, के है? ई आटे पड़ोसी एक भगवती गाड़ू ना रोज पहुँचे रहा था, दे। तब याद है, हमको बहुत गौर से लखत रहा था, कहाँ जाते हैं, के हैं, कब आए हैं, कब गए हैं। हाँ, वो तो ना दूसरे घर के बारे में ज्यादा। देखा हमार रानी, हम जात ही ने, रात में आओ जरूर, ठीक है? आया जरूर, तोरे बिना अच्छा ना लगे। अरे हमार रानी, हम आओ जरूर, ठीक है? जाए? जा। का डांट के भगाई दीन गाँव का आदमी के, अउ सार सब कुछ होई गया। अब्बे बतावत है। बताई के इनका पहले पिटवाई बताई। हाँ, रिंग जात बा। हाँ। हाँ भैया। हाँ, मंगतू राम। हाँ। अरे यार भैया, ई कहत ही, देखा भैया, हम बोलत ही, सुशील जानते हैं? हाँ। तोहार मेहरारू जवन है, ये ध्यान सुना, केहू बा ना, तोहार मेहरारू जवन है भैया, रोज को रोज बोलावत है। अच्छा। रोज को रोज एक आदमी आवत है। आज गए हम निडर होके पूछे तो बतावे लिया कि हमका भगा दे डांट के। अरे, हमका भैया ऐसे हो नहीं सकता। अरे यार, पहले बात हो जाए। हम ये कभू मान नहीं। अरे यार, एकदम प्रेम पीड़म एकदम लेत नहीं, तू बतावा ना। लपचिक रुपचिक बहुत बतावा था, तू हमका चोटिया समझता ना, आओ तू हमका ना। नहीं भैया। नमस्ते, नमस्ते। अब का करी भैया, ड्यूटी है ना, अब ड्यूटी छोड़ के तो आई ना सकी। हाँ। जब छुट्टी मिलत है, बेटवा के बर्थडे रहा, हम कहे चली रचे घरे घूमी आई। ठीक है यार। हाँ, और ठीक ठाक बा ना? हाँ, ठीक है। और लड़के बच्चा सब ठीक है ना? ठीक है। बाबू अबू कैसे हैं? सब भले हैं। सब भले हैं? चलो ठीक है। ठीक से पढ़े जावा करा ना। ठीक है। खेला ज्यादा जिन करा, पढ़ाई में ध्यान देवा करा ना। खुश रह, खुश रह। बड़ा जल्दी आइ गए। अरे भाई, 9 साल बाद आई है, अबे तोका जल्दी न लागा है। अब सब भुलाई सकित है, मगर अपने बेटवा के बर्थडे नाहीं भुलाई सकित। अच्छा। तो हम कहे जौन है, चली अब बेटवा के बर्थडे कइले, ढेर दिन हो गो रहा। बैठा, पानी वानी लाई। चला ठीक है, बैठा रही। और बेटवा? ठीक है। हाँ? ठीक बा। पढ़ाई वढ़ाई जात है? हाँ। पैसे बराबर भेजत रही थे हम। पढ़ाई में रच्चो कीच काच के है, तो ठीक नाहीं बे। जैसे हम अफसर रही ने, वैसे तू बड़ा बन के बड़ा अफसर बना। और तोरे मम्मी उम्मी सब ठीक रहा थी ने? हाँ। अरे पापा, हाँ? मम्मी ना, हाँ। उनके के साथ रहा थी, साथ में रिश्तेदारी है। रिश्तेदारी? कहा थी। अच्छा, चल अब हम पूछब, अबे तब आई है, पानी सानी पी ले, तब वह पूछब बेटवा ना। ठीक। पढ़े जावा करा। अब तू हमका लागत कि खट्टी मीठी चीज ज्यादा खाता, तो आज दांत जवन है कुल किरान जात बाटे। जिन खावा करा खट्टी मीठी, ठीक है? हाँ, पढ़ा करा, रहा कर। जा देखा तोहार मम्मी का करत ही, जा। कपड़ा उपड़ा निकालते ही। ला पानी। लो। देखा, ये पेटी है ना, अच्छा साड़ी लाई यही, अब बेटवा के हम कपड़ा बांट दर सेट, ना, एका ले जाओ, अंदर धई दे, हम पानी पी लेते ही, ले जाओ, अंदर धई जाओ। और कुछ दिन रह ले आता, दो चार दिन। अरे, 9 साल बाद आई यही महारानी, काहे परेशान हो? अरे, तो बेटवा के बर्थडे रहा, तो चला आए है। हम तोहरे बिना खुद ही नहीं रह पाई। हम कहे, "चला, चला चली, अपने लड़कियों बच्चे के साथ तो रहे चाहिए हमका।" अच्छा, ये बतावा कि घरा केहू आवत का रोज रोज? नाही, पंखा बिगड़ गया रहा ना, उहे बनवावे खातिर बुला रहे। अच्छा, हम नाही, हम सुने हैं भाई कि जौन है केहू आवत रोज। नाही, वो पंखा बिगड़ गया रहा, वो बनवा रहे। अच्छा, उहे आवत। पापा, पापा, मम्मी से का बेटवा? पापा, पापा, मम्मी से रोज मिले आवत है। अच्छा। मम्मी रोज बुलावत। रोज? हाँ। कहो। नाही, एक दिन आए रहा बस। अच्छा। रानी, जा तू आराम करा, ना? और अच्छा, हम आराम करबे। थक गए ही, रात में एकदम जागे जागे खड़े खड़े आए। जा भैया, तू आराम करत, आप आवे थक गए हैं। जा। आई गे नदी प्यार करने आज। जल्दी आवा, कहाँ बाटा? आवा हमार रानी, के कहा था, कहाँ आई हूँ? एक पुड़िया दवाई दे रही है, जहर है। उन्हें उनके पनिया में डाल के दे दू, पी ले, इन्हें जब बेहोश हो जाए, तब हमारे फोन करे, उनका लाइन आए दे, उनका नहीं। कौनो जुगाड़ के खत्म उनका ऐसी जगह कहीं गायब कर दे, जिन्हें पता न लागे, समझा? तब नहीं, नहीं, हमने तोहरे बीच में भाषा में रोड़ा बना रहे, का मतलब निकले, हनल। एक वहीं पानी में डाल दे, ठीक है? पानी में डाल के उनका पिया दे, ठीक है? जैसे वो फोन करे, ठीक है? ठीक है। तो गाड़ू, आज तार झंझट खत्म। ला पानी पी ला, उठा। पानी। जब भैया तोहार पापा सोई गए। गवा, भले गवा नदी किनारे चलती है, अपने आशिक के फोन पे बुलाई। हेलो, आवा भैया, सोई गो, जल्दी आवा। कहूँ रुके उके जिन, जल्दी आवा। का बेहोश हो चुका है? ठीक है। हम जो एक कटाई कसत है ने, तो चाकू झमाझम मारा, नहीं, बाल के, ठीक है, ध्यान रखना, ठीक है। प्लान चल रहा है। ये बहुत जल्दी इनका काट के ड्रम में डाल। देखा, इधर मार देते ना। भाई, का बतावते रही, बतावा। अरे, साला, का उठाए ले, बड़ा वजन बाटे। हमारा तो हाथ मार दे। पुलिस से फोन कर, पुलिस से तुरंत फोन कर। अरे बापा, अरे बापा। चुप रहा भैया। देखो, चुप रहा, चुप रहा, चुप रहा। चुप रहा, चुप रहा। हेलो, हाँ इंस्पेक्टर साहब, अरे यहाँ मर्डर होइ गया है इंस्पेक्टर साहब, मर्डर। अरे आप जल्दी आइए, जल्दी से आइए, जितना जल्दी आइए। हाँ हाँ, ये मंगतू राम की है। हाँ जल्दी आवें, जल्दी आवें साहब, जल्दी से आइए, पहुँच जाइए। ठीक है, हाँ साहब, ठीक ठीक, हमार नाम बताइए जी साहब। ठीक ठीक। नमस्कार सर। नमस्कार। घर कौन सा है? घर तो है, यही है। अब यहीं जवान है, यहीं काट दो। अच्छा। अच्छा, अच्छा, चलो, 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 चलो। चुप मरा ले, चुप मरा ले। ये चुप रहा। बाबू साहब, बाबू साहब, देख ली। ओए! ए, बैठ, बैठ, बैठ। ए, इधर, बैठ, बैठ, बैठ। हमें खबर मिली है, तुमने अपने पति को मार डाला है। नहीं साहब, झूठ है सब। नहीं साहब, ऐसे कौनो बात नहीं। अरे साहब, हम देखे हैं, ये नहीं, दोनों जन जवन आई, यहीं काटत रहन उनका। अब का किया दिन है, समझ अच्छा, ये बता भैया, ये कौन है? ये कौन है? ये कौन है तेरा? अरे कौन है तेरा? अरे मुंह में तेरा जबान नहीं क्या? चुप रहा, चुप रहा, चुप रहा बेटा। चुप रहा। अरे बेटा। बच्चा क्यों रो रहा है? बच्चा क्यों रो रहा है? सर। उसको भूख लगी है। भूख लगी है? सर। चक्कू, और चक्कू में खून। अरे बापा रे। इसका मतलब मर्डर। अरे साहब, हम झूठ थोड़े बोलब। ये खून कैसा है यहाँ पे? यहाँ पे खून कैसा है? चल इधर, इधर, भोसड़ी के। बता, बता सच्चाई क्या है, बता। क्या बता, बता। अरे मैं बता, बता जल्दी से। सब झूठ है। क्या झूठ है? साहब, कुछ नहीं। क्या झूठ है? साहब, ये तुमने पति को मार डाला? अरे साले, तू से, हाँ? साले इसका आशिक है तू? हाँ? आशिक है तू? नहीं साहब। हाँ, हाँ, कौन है? कौन है तू इसका? कौन है? कौन है? हाँ, हाँ, कौन? पंखा, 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 पंखा। पंखा? हाँ, मिस्त्री है तू? हाँ, हाँ, हाँ। मिस्त्री? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, तो बैठ, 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 बैठ। बैठ, बैठ। ए, हाँ, सर। हवलदार काशीराम। Yes, sir. पूरे घर का तलाश लो। जी, सर। ए भाई, तुम भी तलाश लो, तलाश लो, तलाश लो। हाँ, चक्कू में खून, चक्कू में खून यानी मर्डर। मर्डर हुआ है, कुछ तो हुआ है यहाँ पे, कुछ तो हुआ है, कुछ तो। एक कोना। सर। बेल्ट बस देखे, गटइये दाब के मारत रहे। अब कहाँ कहाँ से निकल आ गया? क्यों रे? हाँ? इधर आ, सच्चाई। सच्चाई क्या? इधर आ, इधर आ, इधर आ। हाँ? पूरा घर छान मारा, कुछ नहीं मिला। सच्चाई नहीं मिला? सर, कुछ नहीं है। हाँ? सर, कुछ नहीं। तो ये बता, चक्कू में कैसे खून लगा? ये खून कैसा? कुछ तो बात है साले, छिपा रहे हो तुम लोग। दरोगा अंकल, दरोगा अंकल, ये तो हमारे पापा के मार के इधर में फेंक कर दी। क्या? ड्रम में? इस ड्रम में? क्यों? हवलदार काशीराम। Yes sir. हाँ, हाँ, ड्रम चेक करो। ड्रम चेक करो। इधर आ साले। साहब, हमें कुछ नहीं। साले भाई, चेक कर रहा हूँ मैं। क्या है? सर। अरे, ये लाश सचमुच। अरे ये साले। मार साले को, मार साले को, मार साले को, मार साले को, मार, मार साले। साले। उठा। क्यों? क्यों रे? तूने तो बोला। हे, रुको, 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 रुको। बैठ साले, बैठ। हाँ, हाँ, पकड़ो हवलदार काशीराम। फोन आ रहा है थाने से। अरे, यहाँ पे चोर पकड़े गए हैं। अपने पत्नी को जो है, पत्नी ने पति को मर्डर करके डब्बे में रखा है सर। अच्छा, ठीक है, ठीक है सर, ओके, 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 हाँ, मैं पता करता हूँ पूरा, पूरा। Okay, okay, okay. क्यों रे? तुमने तो कहा कि मैंने अपने पति को नहीं मारा। हाँ? ये लाश किसका है? ये तेरा पति है ना? क्या है? क्यों? तू डायन है जन्म जन्म का। अरे, तू तो साले डायन लगती है, राती है, क्यों? अरे, तुमने अपने पति को मार डाला, हाँ, अपने आशिक के लिए। अरे, तेरा पति इतना सीधा साधा है, हाँ, तूने उसे मार डाला। अरे, कैसी पत्नी है तू, कैसी औरत है तू? हाँ, हवलदार काशीराम। Yes sir. इन दोनों को ले चलो, ऐसी धारा लगाओ, हाँ, दोनों को फांसी होगा, दोनों को फांसी। अरे, तेरे को तो ऐसा फांसी होगा ना, उल्टा लटका के फांसी दूंगा। और तू, हाँ, अपने पति को, हाँ, अपने पति को जो है मौत के घाट उतार दिया। हाँ, तू पत्नी है? ए, तू पत्नी नहीं है, तू रस्सी में रस्सी है, तू। सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना।